जीत गए? जीत गया। अभी रुका, अब का बताई, हमें खुशी के मारा ये मन कहता है, दू टीम आई होत गोला दगा दी। दगावा, कोनो दिक्कत ना ना। जीत हो ये भाई ने। ओका मिला के पूरा ओका तो ले लेते हैं। बहुत सही, बहुत सही, एकदम हमरे गा तू, और कुछ ना काम, हमरे गा, और कुछ नहीं। इहे रुपया खर्चा कई चार जने खियाए को नहीं, चार लात देवा दे। जीत गया चुनाव अम्मा। हाँ, जीत गया तू। अब कुछ नहीं, अब सब कहिए मनोज प्रधान। मनोज के अब बाबा है नहीं, प्रधान है। अब फालतू परेशान जिन हुआ, इनका हम मारब मुर्गा बना के, बता दे। बाबा, हे बाबा। हाँ? उठ बे। अरे राम। तोहरे तो नींद लाग गया है। का करी, थकाई लाग गया। यो। हाँ। पैसो देबे? जा लेके आवा और जाई जौन अटे दई चला आई। ई जान ले बेटा, माहौल एकदम जान ला फिट आए ना। माहौल बाबा, ई जान ला कि रास्ते क कांटा हट गया। अब हमका गाँव के पूरा एक वोट न कटे। ये जान ले 100 में 100। बस ये जान ले कुछ बेटवा जानता, बैठा लेके आवा। लेके आवा। अरे राम, नाती जान ले घूम के एकदम धुआं ताड़ एकदम गोला बारूद दगे। बाबा तू टेंशन जिन ले, तोहार सारी जिंदगी की तमन्ना हम पूरा कर देबे। रास्ते की कांटा जान ला हट गया। बाबा। ले। अरे ले। इतनी जान ले नाती। जो जाने न पाओ, जान ले आजकल दीवालों काल। हाँ बाबा, सही कहा रही। हाँ। पूरा है, मैं निकाले इतना ना। भाई, सतवा ग्रह वही जैसे मिला, वैसे लेके चला बता। चला, ठीक है, कहा थी बाबा। लेकिन एक चीज जान ले, तो जान न पाओ ना, तो जान ले, सब चीज चला जाए। के जाने, हम कहत ही, क्यों जाने उन्हें ना। हाँ। हाँ। और जाके एकदम झूम के, ई जान ले कि तुरंते का सब करा, जान ले कि हम अब आईने से जान ले हम तैयारी बनवा चलते। ई जान ले तोहरे जिंदगी के पहिला सपना हम पूरा करे जात ही। बस जान ले नाती, ये जान ले प्रधानी तुहिन करबा, गाँव गाँव घूम के अपन जेका जौन जरूरत रहे, हाँ। वही हिसाब से तू बताया, हम ओका लगवा दे कर। ठीक है नाती। ठीक है? हाँ, तू जा। जाई? हाँ, जा। एक चीज जान ले नाती। बतावा। जैसे जीत जाबे, हाँ। ऐसे जैसे तू पहने आ, ऐसे हमका जैकेट और पंपदार हमका जूता। ताकि अब जौनू जाई तो हाँ भाई, उनके आगे आइन जाता है कि ऐसे चला जाई। बाबा, हाँ। तू टेंशन जिन ल्या, जीते के बाद डेली एक ठी चेंज करबे तू। ये जान। ठीक है बा, डेली एक ठी चेंज करबे। ठीक है ना? हाँ, जाते हैं हम। हाँ। जा राम। जा ले, हमारा सपना पूरा हो जाए, कुछ नहीं करना। रिया बलम। जय राम चाचा। जय राम, जय राम। और? और सब ठीक है। तिलकधारी चाचा, का हाल है? सब बढ़िया है। का बा, काहे दूर भागत है? यार, ई का बा, गोस ओस बांटत हा तू? गोस ना भाई। तो? व्यवस्था हो ये है। कथा के? पैसों में। ई? हाँ। 4 लाख हो? हाँ, पूरा। अरे धन्य शेर। 1 रुपया कम ना है ना। अब मान लीन कि तू अब तोहका क्यों माइक लाल है पृथ्वी पे पैदा नान जे काट दे। जान ले चाचा, हमरे बाबा हाँ। कहेन हम आपन जिंदगी भर के पूरी एक बात लगा दे तोहका बता दे, बाबा तोहरे अब उधिरा गया। और एक चीज, उनका इच्छा है कि आज प्रधान बन जाता है बेटवा। लेकिन एक चीज हमरे समझ में ना आवत है यार मनोज। हाँ। कि बाबा तोहरे कभो एक बीरा सुरती केहू ना खियाएन, एक ठी चाह केहू ना पियाएन, हाँ? लेकिन हमरे उथा पे वो कहा था, हम पूरी आपन जिंदगी भर कमाई लगा हम सुने रहे सूम के धन शैतान खात हैं, लेकिन जो न तहिया चला तोहरे कामे आवत है, बहुत बड़ी बात किया, भगवान कृपा है। कहा थे? हम का जी। कैसे ला दे दे, हाँ? पागल भा का? पूरा है तिलकधारी चाचा। अरे हम ओकर देखत है, हाँ। लेकिन हमरे हाथ में जिन द्या, हम देखा, ई चीज हमका ना पसंद है। वहीं तू जैसे उ लौंडा कहे बा ना, हाँ, हाँ। उहू के हाथ में जिन द्या, ताकि देखा भैया, निगाह चारू में आदमी के कहाँ से देखत है, कहाँ से ना देखत है। वहीं ओकरे ऊपरी के लगे, हाँ, हाँ। वहीं ऊपरी के बीच में डाल दे, बगल ये दिवाली कर दे। और उनका बता दे, हाँ, कि भैया वहीं धरे रही। चला ठीक वो अपने आप संझा सबेरे में कबो भी निकाल लेंगे। कहते चाचा। लेकिन अब तो विश्वास है कि ना बैठिए। अरे यार, फिर वह बात कहा। देखा, थोड़ा हमसे तू तू मैं मैं हो गया, ओकर अब तनी के टेंशन देखा, दिमाग से नहीं चले, एक समझा दे ओका। एक जगह के रहना सहना है, उ सब होत है, हम उनका प्रताप को समझा देब। आए, मिलिहैं तो अपन बतला लिहा अच्छे से। चाचा, अब जान ले, बहुत खुशी महसूस हो गया। अब हमका अरे बेटवा, तो हरावे वाला के पैदा ना मान के चला है, पृथ्वी की बात करते ही। हाँ भाई, हम ओका पहले का आखिर ई तिलकिया लगा दिन, त ई हथवा ऐसे मामूली जिन समझा, ठीक है? ठीक है। जा, चला जाओ इसे। जाई रख दी ना? हाँ। ठीक है। देखा चाचा फिर। अरे यार, अब अच्छा, बार बार हमका जैसे फेर वो रहे ना, हाँ, हाँ। ज्यादा जिन ओकर करा, का समझा? समझिए, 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 समझिए। इशारा काफी हो समझदार के लिए, ये इतना जान्या। चली सही जी। केहू देखत तो नहीं ना? केहू देखत तो नहीं ना? हे लक्ष्मी, अब तोहरे न हाथे निमिज्जत बाटे, अब तू देखू। जाई बता दी। रख दे ही। अब इज्जत पानी सब हाथ ना चलेगा, बता दी। कसो जितेंद्र आय? जितेंद्र? कहाँ चला गया है, देखा। हाँ भैया। तैं हियाँ बा? लागत है कौनो काम पड़ा है इनका। और? का हाल चाल है? बढ़िया, गेहूँ फैलावत रहे छत पे। हाँ, उहे कहत ही। हाँ। कमवा कइ रहे। कौन वाला कमवा? पैसवा। अच्छा। 4 लाख है पूरा। लावा। कहत ही। हाँ। बैठ जइहीं ना? अरे यार, तू बेफिक्र है, पैसवा लावा, बैठ जइहीं, बैठा देब, हम गारंटी लेते हैं। पैसवा वही तोरे हम रखे ही। कतौ से फोन आवे लाग, देख लइहे यार। या देखा, फोन आवत है ना, हो जो ना टे। बहुत बिजी हो गया, जान लिया। हाँ, प्रचार में ही भैया, प्रचार में। हाँ, हाँ, ठीक है, रखा भैया, होते ही। हाँ भाई। कहाँ के पैसवा? पैसवा ही कड़ाऊ रोम तोरे पैरों नीचे डाल दे। अरे यार, केहू देखिस तो ना है? केहू देखे ना है ना। हाँ, ना पता लगे भाई, तू हमरे लगे आया, हम केहू लेके चंपत होई जाए। अरे, तू सुबह कहे रहा कि जौन अटे कि हमका जिन दे, मुँह रख जा। वो बते ठीक है, मतलब रखत के केहू देखिस ना है का? ना, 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 केहू बिल्कुल ना देखे यार, हमरे सिवा केहू ना देखे यार। पूरा है ना? पूरा, 1 रुपया हमन कम ना है ना, जाए के बाद ले ले, ठीक है? अरे, बेफिक्र है, लाग मिल और काम हो जाए चाहिए। अरे यार, बेफिक्र रहा, पैसा हमरे हाथ में भाई, तुरंत हमका दे, एकदम हाथ गोड़ जोड़, भैया बैठ गया, तो खुद मान जाइए। बस, बस, ठीक है, ठीक है। चलते हैं। चला, अच्छा, हम जाते ले लें। हाँ, जा ले ले, जा। बना है काम। चल, ले लें, तो ले लें। चल, देखिए यार। अरे, लेकिन कहाँ रखी इसने? चूतिया तो ना बनावता है हमका। अब कहाँ रख दे बा? कहीं चुरात ना लाइए। ये वो एकदम बेचे गया है, दिमाग ना काम करती है। क्या बात है? हाँ यार, ये तो पूरा पैसा है, काम बन गया है। चलिए, इधर पहले चाचा से मिल ली। देखा तो नहीं ना। अरे बेटवा, प्रणाम। खुश रहा, मस्त रहा। और? कैसे एकदम रंगाया है बढ़िया। अरे, सब जो बिना मतलब का धन मिले त का करे, कायदे से। देत हैं बराबर। खूब। हाँ। कितना रुपया करे बा, तब बाल बलाना है। बपवो के रुपया बा, बबुआ के रुपया बा, बुढ़ऊ जौन जिंदगी भी केहू के एक बीरा सुरती है, चाय ना पिया। इनका वो पैसा देत है? 4 लाख रुपया के देहिस। होई गे काम। हाँ। होई गे। बताएन तब हमका मिला रहन ना। लेकिन कौन बिरई अपने बाबा के सुंघा दिहिस जौन इतना ओका दे देहन, बाकी 10 रुपया ना। वो का सुंघाइए बिरई, हम सुंघावत ही बिरई, कोई का सुंघा, उनके कहे, उनका एक ठे का कहत ही, एक चवन्नी न देते। हाँ। हाँ, तो हम गए, हम कहे, हम कहे, "काका जान ले प्रधान होइ गया है।" कहेन, "तिलकधारी बेटवा, बस जान ले तोहरे हाथे इज्जत पानी बा।" हम कहे, "बिल्कुल फिकिर जिन किहा।" गा रहे उनके घरे तो नहु तमतियात रहन, कहन, "बैठ जा जब कहत है।" रहाई देना, के बैठे, के खड़ा होए, के जीते, के हारे, ओका। के लिहिस पैसवा जौन देहिन 4 लाख? पैसवा उन्हीं जितेंद्र के उपरिये में धरवाए रहे। मतलब, कुल मिला के गेम यह केहू के कह ना सकते हैं कि पैसा तोहरे हाथ में देहे हैं। हाँ। सही है कि नहीं? एकदम सही है। ना तो हमका कह सकें, ना जितेंद्र का कह सकें, ना तोहका कह सकें। सही है, तो देहात के का देहा। अच्छा, ए उहे हमसे कहेन, हम कहे, "दइ देउ, 4 लाख दइ देबे, बैठ जइहें। तोहका मिलिहैं ये।" हाँ। हम इनका कहे ही। तो ये मिलिहैं तोहका, तो तोहसे जब कहिहैं ना कि का कहत ही, जौन कुछ भय गलती होइ गई, हम भाई माफी चाहत है। कह दे, "भैया, तुहूँ लड़ा, तू भाई, तोहरे पैसा बा, ठीक है, जितना तू आपन कह पाओ करा, जितना हम कह पावत ही करत ही।" तो कहिहैं, "सुना, तिलकधारी चाचा का हम सब जौन काम है, उतना हम पूरा कइ देहे, जौन तू चाहत हा।" हाँ। और ओकरे बाद जौन अटे, वो जौन कहिहैं, ओका सुन लेहा। हाँ? हाँ, कह दे, ठीक। "ठीक है भैया, उनका कहा हम मानित हा।" हैं? हाँ, कह दे। मानित है ये, वैसे का। हाँ, तू है कहत है, तो चली फिर? हाँ, चला। अच्छा, खुश रह। देखे रहिए, मान ला, अंट संट दिमाग लगावत रहा तू ना। अब उनका सारा दिमाग हम फेल कर देब। हाँ, वही चीज। संजय मिला रहन कि ना तोका? नाहीं, उनका तबीयत शायद खराब ही है, जवनिया रहे, समय ना मिली। चला जाए, तनी देख लिहा, नहीं कतो हियाँ हो, घर चला जा, कतो अगर अस्पताल अस्पताल का हो, बात लग गया। हाँ, चला। ठीक है? हाँ, चला, ठीक। चलो, ठीक है। हाँ। जितेंद्र मिले तो देख लिहा। हाँ, ठीक? ठीक है। अब चली, सारा पैसा तिलकधारी चाचा के दे दी, फिर जौन करे तो आप करें। चाचा, तिलकधारी चाचा। क्या हो? राम राम। का बा? पूरा पैसा मिला। आ भाई, हम उठा। चाचा, हाँ। काम हो गया, पूरा पैसा मिल गया। हाँ यार, एक काम करा। हाँ। एहमन से तू रख ले और। हमका चाचा बस ज्यादा 50,000 मिल जाए बस, ठीक है। 50 तू रख लिया, 50 दे दे संजय के, देखा उहो अपने फेवर का आदमी है। सही है। जहाँ कहा वहाँ पहुँचत है। 2 लाख रुपये हमन से दे दे उनका। प्रताप का। प्रताप का। अपन खर्चा करे, लगावे। खर्चा करे, लगावे, वो कुछ उड़ावे। और का? और 1 लाख रुपये भाई हम ले लें। वो तो पूरा बनता है, आप अबहीं ले लें आपन। आए? हाँ। अबहीं रहा जाए छी, जौन के बाद में ले लेब हम। चला, चला, ठीक। ठीक है, रखे रहा तो लगे रही पैसा सारा। 50, एमे से 2 लाख रुपये प्रताप को दे दे। अबहीं जाते तुरंत दे दे हम। हाँ, कौनो टाइम में दे दे है, नहीं अबहीं दे दे है। हमका मिला रहे ना भाई प्रताप। अच्छा। हम घर आवत रहे ना, तो मिले नहीं, तो वह मतलब उनका कहे है, उनका सब समझाए दे है। सब काम गेम हो गया, ये अपने बाबा से लेके आए हैं 4 लाख रुपये निकल और यही खातिर ना हम उनसे कह दे, हम कहे जब रख्या है, हाँ। हमार करोड़ों को देखिस तो ना, नहीं तो केहू चुराए ले। अब एहमा न तोहका कह सके, न हमका कह सके, न केहू के ना ये कह सकते। भाई, केहू भी देखत रहा लेके चला गया होए। यान इनके घरे वाले पूछिए, कहे, "भाई, हमरे हाथे में देहन, केकरे हाथे में तू रुपये देहा?" वो तो खुद गवाह रही है ना कि हम वही करोड़ों रख के चला आए हैं। तो बस, ये ठीक है? चलिए, दे दिया। जाओ, हम तो दे दिया उसे, लाख दे दिया, ओकर बाद बाकी जौन है, हम जाब उनके घरे समझा देबे। हाँ। ठीक है? ऐसे करब ना, आपको हिस्सा और उनका 2 लाख, 3 लाख दे देब उनका। नहीं, हमार वाला जिन दे, हमार वाला तू रखे रहे। चलो, ठीक। अपने लगे। ठीक। हाँ? संजय वाला रखे रहा। संजय वाला रखे रहा, संजय मिली उन्हीं दे दे उनका। हाँ, तबीयत खराब है ना, सुने हो। हाँ, उनके हो गया, वो अपन दवाई सवाई करावे। चला, ठीक है, ठीक है? ठीक। जय राम दादा। जय राम, जय राम। काम तो ऐसा कइ देहे, एकदम काम एकदम चोखा होइ गया है, कौनो टेंशन ना हमका। सही है, अब काम बना है। बहुत उछरत रहन। अब चाही प्रताप। ए प्रताप, हियाँ आवा। हाँ। का हाल है? बढ़िया। कहा थी प्रताप? हाँ। जौन हमसे गलती हुई गई भाई, ओकरे लिए हम बहुत शर्मिंदा ही। हाँ। और माफ कर देहा। और कहा थी, और तिलकधारी चाचा तोका समझाए दे होंगे जौन जैसे करे के है। वो तो सबक समझावत हन, और जौन समझावत हन, बढ़िया समझावत हन। तो कौनो टेंशन लेके जरूरत ना है ना, और आराम से, कौनो दिक्कत ना है इनसे, ठीक है? अब परेशान जिन हुआ ज़्यादा अब तो। कौन दिक्कत है यार? प्रचार तुहूँ करता है, हमहू। थोड़ा सा हम जज्बाती होके बोल दे रहे, ओकरे ताई में माख मलाल जिन होया, ठीक है? ठीक है। हाँ। चली? अरे, अबे तोरे अंदर कुछ कौनो हो नहीं, बतावा। हमरे अंदर न पहिले रहन, न उहे, अबे तोहरे अंदर तो रहन है। अरे, थोड़ा सा जानता है, जानता है, चुनाव का माहौल चलता है भैया। और ठीक है? हाँ, ठीक है हो। और सब बढ़िया है ना? हाँ, हाँ, बढ़िया। चला, ठीक है। समझाए तो एके, लेकिन एके बात कुछ समझ में ना आवत है। अब खोल के बोलू ना सकित नहीं। अब उन्हें तिलकधारी चाचा इनका समझाइए तो इनके समझ में आए, बाकी हमरे समझाए तो कौनो इनके समझिन ना आए। जाए दिया। जयराम भैया। भैया, का हाल है? बढ़िया है। कहते ही? हाँ। अबहिन तिलकधारी चाचा के घर है। हाँ, हाँ। हाँ। मिला तो रहे ना महू का। हाँ, तो बताए ही कुछ ना। हाँ, हाँ। हाँ, तो ले, ई तोहार हिस्सा है। अरे यार। अरे, खर्च ना देते ही। हम अपने चुनाव प्रचार में लगावे, ठीक है? अच्छा। हाँ। कहत ही? हाँ। हमरे यार, ई दूसरे के पैसा ले बहुत अजीब लागत। हम कहत ही, अब ई कौनो उस तरह पुण्य के कमान नहीं ना कि यहाँ का बताई कैसे ओकरे होए। जौन मिलता है वाला लक्ष्मी आवत कहीं ना ठुकरावे ना चाहिए। एक ले ले, चाचो कहे नहीं, कहन दे दे, हाँ, अपन खर्चा लगावा भाई पीछे, प्रचार पीछे। ठीक है, बाकी देखे रहा। अरे पूरा देखे, चाचा एकदम, चाचा एकदम समझा देता, हाँ। हाँ, पैसा वैसा बहुत बांटा था, है, नहीं पैसा देबा जान ला पछताबा पूरा 5 साल चुके ना रोए। ना, पैसा वाला और थोड़ा लेके है, बस उन्हीं से ठीक है ना, जितना खर्चा ये सब करता है, सब हिम्मत नहीं करी है, अगर जीत गए तो। वो तो भाई दूर रहा, थोड़ा को है, आदमी खर्चा करता है अगर, तो यही तो सारा वसूल करी है। वह चीज वही मिलत रहन हमहू का। हाँ, कहन समझाए यहाँ ना, हम कहे वो तो बढ़िया समझावत है। चला ठीक है, देख ली। हाँ, देख लेना है तो पता लगे, देख लिए ना कहीं हमारा आदमी कहाँ उनसे मिलता है। हाँ, चला ठीक है। बाबा, ए बाबा, हाँ। उठबे? अरे राम। अरे मिठाई बांटा। हम सपनो देखत रहे। मिठाई बांटा, लड्डू बांटा, वहीं से। अच्छा। और का? जीत गए? जीत गया। अभी रुको, अब का बताई, अब खुशी के मारा ये मन कहता है, दू टिमाई होत गोला दगा दी। दगावा कोनो दिक्कत ना है ना, जीत होइए वहीं ने, बिना वोटे भाई। अच्छा। और का? अब चल। हो ये कम वो। का बा? ताई दे, भाई जी। तिलकधारी। का कहन? तिलकधारी कहे, तू टेंशन जिन ले। बैठ गया। वो अपने साथ एकदम जान ले उनका, उन्हीं के ऊपर हमका विश्वास मत जाला, पूरा जान लड़ा दे। यह एक चीज है। हाँ। तिलकधरियो जौन अटे, समझ नहीं पावता हमका। अच्छा। ओका मिला के पूरा ओका तो ले लेता ही। बहुत सही, बहुत सही, एकदम हमरे गा तू, और कुछ ना काम, हमरे गा और कुछ नहीं। और बाबा, और एक चीज। हाँ। जे मिले, लाग लड्डू बहिने रख ले। अच्छा। और सबका खवाब शुरू कर दे भाई। एकदम तुरंत, एकदम जान लगे, एकदम तुरंत जा, चला जा, मिठाई जो है तुरंत पहले लेके आ। और का, कौनो दिक्कत है ये ना, है ना? हाँ, ये धरे, धरे राज को तो पानी पिए के दे। और का? हैं? अम्मा होती हैं, काहे का? खाए पी लेवा करा बेटवा, तहा का तो पता रहत है। ए दुलाई ना, कुछ नहीं। कुछ ना। एकदम पूरा गोला बारूद भरा है। पेट अम्मा जान ला खुशी से एकदम जान ला भरा है। खुशियाली के मारा तू इतना। जीत गए, जीत गए चुनाव अम्मा। हाँ, जीत गए तू। अब कुछ नहीं, अब सब कहिए मनोज प्रधान। अब मनोज के अब बाबा है ना प्रधान है। अब तो बाबा कर दिया। हाँ, अब कुछ नहीं। हाँ, बस, बस, परेशान ना हो अम्मा, तू सबे खा पिया। हाँ, तो भूख प्यास हमारा एकदम जान ला भरा है, कोनो दिक्कत ना है ना। और एक चीज, अब ज्यादा हमका प्रचार करे के जरूरत है ना, है ना? एकदम। तिलकधारी चाहते पूरा थाम ले हैं, कहें तू अब टेंशन लेबे जिन करा। नहीं, उनके ऊपर हमका विश्वास है। देखा, बेचारू आए, पराया होते, चार आना नहीं करते, इसे रुपये निकालें, कहें नहीं तो बाबा इसे रुपये काका देत है। हाँ। विश्वास करे यहाँ तिलकधारी के ऊपर तू सबे। गलत जिन बोला अम्मा। नहीं, क्यों, क्यों? गलत बिल्कुल जिन बोला। सुन ले। ये अपने को विश्वास ही ना रहा तो दूसरे के भरोसे विश्वास ना, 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 तिलकधारी के ऊपर हमका विश्वास है, वो इस तरह कहीं नहीं सकते नहीं। एक चीज है, जीते के बाद उनका कुद्दा ही दीन जाए। उनका हम सोचे ही, हाँ। जीते के बाद एक ठी, एक दुई चक्का गाड़ी उनका हम गिफ्ट दान दे दी। और गाड़ी, और सुना एक चीज और बताई। हाँ। जौन रच के जगह जमीन होए, कुछ उनका दे दीन जाए अलग से। अच्छा, ये कर के तू जगह जमीन दे देबा, काहे कि ही खुशियाली में तो घर दुआर सब लुटाई दिया। नहीं, मान ला जैसे अपन आए खेतवा 1 बीघा उनका लिखिन दे, हाँ, कौनो दिक्कत? और का, 1 बीघा लिख काहे के ना दे हम दिया? यही कहत है अम्मा, जीते के बाद जौन अटे कितनी जमीन जायदाद बन जाए, एका तू ना जानती है, जौन ही अंजर मंजर पड़ी है, कौने दिन काम आए बतावा? पहले जीत या जाना। जीत या ही अम्मा, तू काहे परेशान है? ना उतरत है बे। तू परेशान बिल्कुल जिन हुआ। वोट। उ दिन याद है, तिलक जी जब खड़ा रहा ना, तब अपना सबके कहाँ वोट दे रहे हो? हाँ, हाँ, ठीक है। और यो बगलिए। लेकिन एक चीज है, तोका बता दे अम्मा। हाँ। रुपया ऐसे मुँह ना एकदम उनका हम भर दे, घर दुआरो भर दे उनका। रुपया मुँह ताकत होत ना, ओहमुन जात रही तो एहमुन आ गई। तोहिन का विश्वास है, हमका विश्वास ना है ना। बस। हमका विश्वास है। बस दुल्हन बस, बोला जिन, अगर सुन लेंगे ना तो हमारी माहौल जौन चलता है तुरंत खो जाए अगर सुन लें तो। सुन ले। पता लागी बात पहुँच गई, अम्मा चुप रहा। हाँ। जीता जितावा जौन टाइम जिन ढेर की ढिंडोरा पीट दिया। हाँ, जा अब आराम। बिसरा है और उनका कैसे कैसे हम पलझुआए ही। अरे उ तोहका लागत है कोई बिसरा, हाँ? का तोहका बताइए वो का? लेकिन हमरे हियाँ ना उतरता है, बस सीधी बात। हाँ, तो जा फिर, ठीक है, का करे के? सब चीज ठीक है, जा, अब भाई जान ले तू प्रधान की अम्मा ऊ बच जा। हाँ, वो लड्डू उड्डू मंगवाई ले और जे आवे घरे दुआरे, उनका तो मुँह मीठा बहिने से करवा। जा ले आज धरा, तोहका दू जने बैठे बैठे बा, उधर बहिन लड्डू रहे, पेड़ा लाग धरा। बाबा। हाँ। अम्मा तो ज्यादा दुल्हन है ना। पानी फेर दे दिया पूरे उठा पे। ये कुछ ना समझत है, मिठाई पानी सब हम जुगाड़ करता ही और सबका जो है पानी पत्ता एक तरफ से कराओ, लेकिन बेटवा यहाँ ले नाती प्रधानी हाथ से जाए के ना चाहिए, जान ले। और एक चीज, हाँ। अगर अम्मा यही तरह मुँह अगर चपर चपर करत रही, बोलत रही है, इधर के बाद उधर हो जाए, तो उ दिन दूरो ना इनके सपना पानी फेर दई है। और सुना, हाँ। सारा का सारा धन धरा रह जाए और घर दुआर हम छोड़ छाड़ के चला जाए। सीधी बात क्या है, तो रहा अपन सब केहू, कि जौन इज्जतिया बनाए है गौना देशवा में, कौने काम का रह जाए, मुँह दिखावे लायक रह जाबे, तो रहा तू सब, हम तो चला जाबे। ए नाती, हाँ। हम जब तक आई, पैसा हम लगावत है, तू एकदम आराम से, एकदम जितना होए, तू एकदम बीमारी की तरह आइला। हाँ, यही तरह बनाए रहता, तब होए पाए। हाँ, चलाओ, चल। खाया हो या कि ना, तू पहले ही बतावा। नहीं, खाना नहीं खाया, आवत पहले बता, एकदम खुश था, भूख पियास हमरे लगती नहीं ना, चला। सोवत या का माई? हाँ भाई, काहे का? आज दुपहरिया सतहरिया का जनी कहाँ छोटकऊ ढंढत रहथिन, इनका खा पिए के सुधिन नहीं रहता है। अब माहौल आ भैया, गाँव होइए केहू साथे कतहूँ, ई तो बिना काजे, बिना भूखे पियासे न होए। बिना खाए कुछ न होई, खाए ले के चाही इनका टाइम से। जब खाए तब तो। इनका रोज की है आदत यह है, खाना जुड़ाई जात है, मतलब पहुँचते ना खाए बिना। बने के लखा एक घंटा। कहाँ, हाँ। यह आवत हूँ। का भा माई? कहाँ रहे भैया? ले माई। का भाई? पैसा यार। कैसे? अरे नहीं चाचा, तिलक धारी के करे रहन ला रखा, बताई हम बाद में बता। ई बिना जीते तू पैसा वैसा पाई गया? अरे वहाँ हो तो ढेर दिमाग लगा देवा देहन कि अभी खर्चा करब चुनाव। हाँ। हाँ। चलो बढ़िया। हम उनको उनसे देवान मनोज से। का हाल क्या है? चाचा, बतावा माई, हमरे ना भाई जी ऊपर गई। ये जहाँ ले हम चुनाव लड़त हैं सब, लेकिन परेशान बड़की माई हम इतना। हाँ भैया, अब जे बाँह पकड़त ही तो ओकर गत तो होबे करत है। सुना, एका नहीं, जौन बड़का लम्बरदार खड़ा हाँ। केहू से कहो, सांस जिन लिहो केहू से केहू। अरे सांस न लेब तो मर जाब कि खड़ी तो वही हम तो बोलत। सांस के मतलब आ के चर्चा जिन करी जाए। देखा, माहौल हुआ है, 4 लाख रुपया उनका, उनसे लेहे यही इनका बैठावे बरे। अच्छा। तो उनका सीधा कह दीन, आई ना रुपया ई हम लेहे, ना जे जितेंद्र ना है ना, जितेंद्रो को हम कहे उन्हीं के दई देहा, हम कहे उनके हाथ में जिन देहा, उनके वही ऊपरी के कड़ौरे के बीच में डाल देहा, उनका बता देहा। ई ना वो कह सकते हैं कि रुपया तोहका देहे यही, कि उनका देहे यही, कि प्रताप का देहे यही। हाँ, जब यहाँ धरे हो वहीं ले। ते एक मारा हम सब बचतों में यही, और उनका रुपया, हमन से 2 लाख रुपया हम कहे रखा प्रताप, का कहत हैं जितेंद्र से इनका हम कहे, जितेंद्र हमरे लगे लेके आए हैं सब पैसवा। तो हम कहे भैया ऐसा है कि हमन से 50,000 तू रख लिया, वो खुदे कहन 50,000 चाचा हम ले बस, 50 हो, 50 संजय, 2 लाख इनका, 1 लाख हम। चल, बढ़िया। आई, तुहूँ अब बिंदास जो नटे खर्चा करा, ओनही के लाठी, ओनही के खोपड़ी पे हम पटके ही। बहुत अच्छा। बाद में कहाँ नक देहे रहे बैठा ई भाऊ भाई। तो हंसी कहाँ आई है? हमसे न कहिए, मान ला दबाव तो दे रहे। तोहका दबाव अब न बनइहैं। हाँ, तब ठीक है। इहै रुपया खर्चा कइ चार जने खियाए को नहीं चार लात देवाए देब। कुछ जने मांगते रहन भाई कि खाए वाले। हाँ, तो देवा के हा। और ओकर बिंदास जौन आटे, फालतू परेशान जिन हुआ, इनका हम मारब मुर्गा बना देब, बता देते। चला बेटवा, तो है, है, हाँ। पिछली बार के जौन आटे हम बदला न ले लीन तो कहिए का कहत रहे। हाँ, नहीं, पूरा घर परिवार ना धीस ना जीत गया होता। हैं? चार पाँच वोट, छह वोट से हारब, कोनो हारब होत है? नहीं। लेकिन हमार मारिस नास कीस ना, तो इनका हम जड़ से मिटा जौन दी। बाबा हैं ना, वो खूब पिचाल करे रहन चुनाव में, देहा जिन इनका। अरे तो वो नहीं, जे एक सुरती तमाकू चाय ना पिया, इसके जिंदगी में ओका हम निकारे न गएन की। और का? चली, तू खा ओइ ले भैया। भूख लाग गया। और ज्यादा परेशान जिन हुआ। तो हाई जान ला, टोटल बनता है, जीते के तोहका है, केहू माइक लाल हराए न पाए, उनके बस खाली हवाबाजी है। ठीक है, चलो, ठीक। रुपया उनके बांटत ही, पर्चा तो हाँ करते। पानी वानी ले आओ। नहीं, पानी वानी नहीं, हम चलब। हाँ, चलो, बहुत देर हो गया, हम चलते हैं, खुश रहा भैया। चलते हैं, चपला। भाई बना। ले माई रखे रहा हमको। ले जात है ओ माई। चला खानवा निकाला, खा। चला।